अहिया खेतवा में का हुआ दादा, ई मारे कुली हमन काटा बाई, कवन चीज हुआ हम नाई जान पाइत है। अब अकेले आए हुए हैं ना, अब का करी? एका टोइत है त टाइट टाइट लागत है, और दुनिया भर हमन काटा है, ई कवन चीज हुआ? अब फोनवा मिलाई त उन्हन के लगा, अब बलाई यहीं। जात त है घंटिया, कनो उठाइस नाई फोनवा। हाँ, लागत है उठा। हेलो। हाँ, गोड़ धरी था बड़की जिज्जी। खुश रहा बहिनी, खुश रहा, माँ कोख से भरी रहा। अरे मने कुछ करत हो कि मने सत्यार हत्यार हो कि ओल्ली बैठी बाटू? काहे जिज्जी, मने का बात है, इतना घबरान काहे बाटू, इतना तेज काहे बोलत बाटू, हैं? कौनो बात है? अरे यही पुरबा खेतवा में चली आउती हो। अरे राम जा कही था कि अरे अब देखे हमरे रहाइश नाई है, जानी कि नहीं? अरे जिज्जी, केहू पकड़े हो का? बड़े जने अब पुरबा पकड़ लियो का ददई? अब हम तार काटी नहीं कटा ना, ना जानी मेर बात करत ही। अरे ई पुरबहिया कुछ बोए ही रे, मन मारे कुली काटा काटा बाय। जल्दी आओ, हम चीन्ह नहीं पाई था। अच्छा दादा, हम तो जानेन कि बड़े जने का पुरबहा पकड़े हो ददई, वही ताई बलावत बाटू। जल्दी आ, परपंच ना करो, तहरे सब तो परपंच करे लागत हो। का जनी का करे लागत ही, हन समझे में नाई आवत है। अब बड़की जिज्जी कहाँ बाय हो, हम नाई देख पाए, तू देख ली हो। जा भला बहिन, नहीं कन जो नाई तकती, मारे ढूंढ के लगावा है। अरिया जिज्जी, अरिया रामा हो, अरिया ई तो अनानास हो दादा, इतना कुल्ली कहाँ रहा हो, इतना टेस्टी चीज आए, इतना फायदेमंद वाला। का कही भैया, अनानास ई का हुआ था बहिनी? हम तो जानी नाई पाई था। अरिया जवन बजरिया में धरा रहा था, कुल धरा रहा था, फला खथवा काट के दिया था, खटुस खटुस, हे दादा, हमरे मुंह में तो पानी आवेला, मिठलूस मिठलूस लागत है, उहाई हुआ जानी, नना लगाई दिया थी, आ 10 रुपया फाकी। आई रे मोरी बहिनी हो, उहाई हुआ हो, अरे तो हमरा नीक लागत है। अरे लेकिन वो दूसरी नियर रहत है, तो दूसरी नियर है। अरे तो कुल छुअल का धरे रहत है, आई बिना छुअले है, वही से तू नाई चिन्ह पाई हुआ, हम्मा लागत है। अरे हे ललका, तब तो चलो टोकरी ले अपन झुआ तो लइबे नहीं करेगा। हे कहू चलो देखो वही अपन भर लिया जाए, आ लइके चला जाओ पुरबहिया बाय नहीं, आराम से कही तो बड़ा नीक लागत है खाए में। अरे हमरे लइके आवत है झिनकू बापा कबो कबो मन साथ है, अब हम तो खूबे खाई थे। हे जिज्जी, यही कहूँ वही अपन टोकरिया, जब इतना कुल्ली तूर के धरा है। हाँ, ये देखात तो है जानो। अरे जिज्जी, तो टोकरिया भरा बा हो, हले उठाई धई दी था। अरे राम हो, कुल करा करावा मिल गए। राम दे कही तो खाली उठाई लेके बस चलहिन का है। तो उठाई लो मुड़ा लेके चलो, कौने बात का देरी है? अरे ललका निहरी रहबू, मारे उठाई ले मुड़ा टोकरिया, हाँ? आ चल तू ना यार। अरे माँ, अरे जिज्जी हो, अरे दादा, भाई लागत है हुक पकड़ ले सा, उठी नहीं पाई था, अब का करी? अरे दादा, ई तो पिठिया नहीं सोचे, तब का करी? जिज्जी, हम ना ले जा पाए दादा, ले ना जा पाए हम। अरे राम, हमारा तो पिठिया तो टूटा जाता हो, हम ले ना जा पाए, लेके चलो हमेशा अपन लेखो ले ले दिखा की, अरे ये बिहान लेके जा। ठीक है, जब ना ले जाबू तो ले चलो, ले चलते हमेशा अपन खाए वाले तू हूँ। अरे, क्या हुआ, हुआ? आय? होत देखो। हो राम रे राम, होत देखो दादा। का गन तनी घरे घरे खाना खाए? होत देखो चोरा वाले लेके पहुँच गई। अरे ललकी, लागत है पुरबहिया बुढ़िया आई गे दादा। अब तो ना ले जा पावत है, आई गे का जानी कहाँ से छट परी से। अब क्या हुआ? लेके जैसे टोकरे से तुम्हारा अनानासवा। कल हम भाई जाना है, अब को काम छुड़ी तो नहीं बताई दी था। बहन जाओ, थोड़ा सा अपन खेत देखा। आ हम एक पठा दिया दौड़ दौड़, आ गुस्से लागत है हमरे। अरे हमार जिज्जी, अब का करा जा दादा? अरे कौन मेहरारू है? ई तो मेहरारू चिन्हा परिचा लागत ही, एका तो लागत है जाने हैं, हम देखे हैं। कि तो ये उठाई दी है, अनानास ई बुढ़िया मुहाई, हम वहाँ बाई फट से, अब बाजार के चश्मे चश्मे सब टूट। अरे कटराई कौन बुद्धि लगाई, कौन बुद्धि लगाई, आ कि अरे बच जावा जा। अरे रे मोरे सांप, अरे रे मोरे सांप, ई तो जौन मोटका सांप बाटे, ये बैठा दादा, ई तो जौन मोटका सांप बैठा बाटे। अरे कहाँ सांप? अरे कहाँ, कहाँ सांप दादा? कहाँ सांप? अरे दे, हम तो चल नहीं पाई था। अरे रामा, हमें पहले काटी, अरे दादा, ये अब का करी? अरे राम, हमरा तो फरियाता नहीं है। अरे दादा हो, जान पर आज परलोक हम सुधार जाम। अरे कुल मर जाथिन घरा वाले, कौन आवतिन नहीं हमें भेज देती। मने ये बताओ, कहूँ काट ले समय, तब का करब? अरे हे ललका, ये भाग्य कल में बुढ़िया मारी आवा करी और नाग चलो सारे झूठा कहन है। ऐसे तारा पकड़ के खींच के हम जल्दी से लेके आई था। अरे जीजी, जान बचाओ दादा, जान बचाओ बुढ़िया से। अरे राम दे देख लेई ना तो गाँव भर में जाए जाए सबसे कही। ये कहाँ का सपा दादा, कहाँ का सपा? कल्ले में ना लियो, अब मौका मिली तो बाबा लेके जाओ जाई, ठीक है? अरे नहीं जा, चल ना टोकरिया घिसराई जाए से कोनो खान से, अने उठाई ले जा पाई थे बुढ़िया ताका की भारिया। अरे हो देखो दादा, ये पुरवा पर करी, के पुरवा पर करी, कौने पुरवा पर करी, कौने पुरवा पर करी, नाई रही, अब हम का करी? ये सब कुल चूना लगाई, चूतिया बनाई दादा, हैं? हो देखो, आँखी में का काजर काट के लेके चली गई कुल, ये सब हम नाई जान पायन है। देखो भैया बहनी लोग, देखो, हैं? ये देखो, आँखी में का काजर काट लेके चल दी अपन। तो हाँ, वीडियो वहीं तक रहा, वीडियो को अपने लाइक कर दियो, शेयर कर दियो, सब्सक्राइब कर दियो, कमेंट कर दियो। अरे तनी आराम से बोली ना, कहीं कि बुढ़िया बड़ा तेज तेज बोलत ही। तो हाँ भैया, हमारे चैनल नवा जनता हो, मंजिता कार्टून चैनल, और हमारा पूरा पूरा वीडियो देखे लिए आप सबका धन्यवाद। अब मिला जी कल एक अच्छी वीडियो के साथ, तब तक आप सबसे राम राम।